अरे भैया बाबू लोग, काव कही राम जाने, हमार बनवारी जी, हैं, हमार मनसेधू इतना नीक साड़ी ला है न करवा चौथ पे कि राम जाने ऐसे रतिया के ऐसे ऐसे दीपावली फौ नाहीं लागत लइटिया, एकदम झलर झलर एकदम लाइट देता। राम जाने वैसे हमार साड़िया एकदम लाइट बारी, एकदम हमरे साड़िया से अजोर हो जाई, अजोर। काहे का सोच के कि हमरे मनसेधू गइन राम जाने 1000 के साड़ी ले आइन, नाहीं तो 250 के लात उनके करेजा फाट जात रहा है। अरे जब से धमकिया देवे लाग गई ना, तब से हमार कमवा कुल बिना कहे करलिन बनवारी जी। भैया बाबू लोग, तो ई साड़ी पे हमार एक ही गाना गाग मन कहत बा, तो गाना तो हम जरूर गाए भैया बाबू लोग। हो जैसे मन करी वैसे हम लसार के चलबे, हो जैसे मन करी वैसे हम लसार के चलबे, हमरे राजा जी के लिहल है साड़ी ननद हम तो झार के चलबे, हमरे सैया जी के लिहल है साड़ी ननद हम तो झार के चलबे। का हो बड़की जिज्जी, बहुत खुश देखात हऊ, बहुत गाना वाना गावत हऊ, आखिर का बात बा जिज्जी? देखो भैया बाबू लोग, आ गई, आ गई भतरा काट। तनिको हम सुकून से गाना गाए चली थे, तहन भतरा काटी आग फाड़ जाती। राम जाने इहो जो कहत बा कि का कही, कुछ कहावतो नहीं बनत बा। अरे नाहीं ललका बहिनी नाहीं, ऐसन कौनो बात नाहीं बा। जवन तोहरे सबके सड़िया देखात हन, कल ही हमरे झिनकुआ के बप्पा लाइन है, वह सड़िया रतिया दिनो राम जाने उल्टे उल्टे देख के हमरे नजरिया गड़ला। ए बड़की जिज्जी, राम जाने तोहार सड़िया देख के गए रहन, रात भर हमारे जिज्जी हुआ सपना देखन, रात भर हमारे जिज्जी हुआ सपना देखन, कहन जल्दी सबेर होए दादा, बड़की जिज्जी घरे जाई और कही बड़कनू से उहे साड़ी हमहू खरते मंगा दे, वही मई के। सही में जिज्जी, सड़िया तो एक नंबर के रहा, जाने भगवान कहत हई। रतिया भर सपनवा में उहे सड़िया, उहे सड़िया सपनवा आवे। हमारे जीव कहे, अरे दादा, जब तक हमें मिल नाहीं जाई, तब तक ई सपना छूटी नाहीं ला। और जाए बड़की जिज्जी घरे, अब बड़कनू से कही, अगर बड़कनू वही मई के और दो तीन पीस हुए, तो हमरे दोनों मिला खरते मंगाए दिया। तो ये बड़की जिज्जी, होत ना तो बड़कनू से उही मई के उही डिजाइनिया के सड़िया मंगाए दे तू, कलरवा बेशक चेंज रही। और जब तीनों जनी करवा चौथी के पहिना जाई ना, कहिए कि इन्हन तीनों मिला सथवो रहथिन और तीनों मिला एक्के मई के सड़िया पहिने हैं। हमारे जिज्जी कुल पड़ोसिया वाला, अरिया बगलिया वाला देख देख खूब जरिए हमारे जिज्जी। का कही? अरे जा भतरा काटो, अपने अपने मर्द से काहे नहीं मंगावत है रे? जाते नहीं कह दे कि ले आवे। अरे नाई जिज्जी, बड़कनू जहाँ से लाए हैं ना, वो सड़िया बड़कनू ला पहिए हमारे जिज्जी, वो हमरे सबके मनसेधू नाई। ये हमारे जिज्जी 1000 से चाहे 1500 लाई जाई, लेकिन जिज्जी हमारे ही मई के सड़िया मंगाए दे हमारे जिज्जी, बहुत गजब साड़ी रहा। अच्छा ये बड़की जिज्जी, बड़कनू कहाँ है ने हो? ला बड़कनू से कह दे कि बड़कनू हो वही मई के सड़िया ले आयो। माई हमार बजारे समय बा, तो बड़कनू घरे रहिए, गए साग सब्जी आने। ये हमारे जिज्जी बड़कनू बजरिया गए हैं, तो कह दे वही सड़िया ले आई है, पैसवा ले आई है घर आई के। अरे ठीक बा दादा, ला फोनवा करके बता दी झिनकुआ के बप्पा का कि अगर जो सड़िया में मैं के दो तीन पीस होई तो दो साड़ी ले आके ललकी खाते कि दखनैया खाते तरसत हैं, ये कि हम गड़ गवा नजरिया में है, नहीं तो। दीदी जात बा फोनवा? हाँ, हाँ, ललका जात बा फोनवा, घंटिया जात बाटे। हेलो, हेलो, हाँ, झिनकू के पप्पा, कहाँ है हो? यह महाराजगंज बजरिया में पहुँचा है, अबहिन सब्जी वब्जिया लिहे नाई है, ये दुकनिया बैठ के चाय पियत रहन और दुइ जने और मिल गए रहन, सुखे मिल गए रहन, तो यह बतुआत रहन, जौन बचाए वही पी जात रहा। बताओ का बात बा, बताओ। ए झिनकुआ के पापा, जवन कलिया सड़िया नाई ला रहे हो हमरा घर पे, वो ललकी दखनैया आया है, कहत है कि फोन करके बताए दे बड़कनू से, वही में के हमरा सबके एक एक साड़ी ले आई हैं। मने कलिया जब खरीदत रहन सड़िया जौन बाटे, तो पूछे रहन तुमसे कि औरो लियोक बा कि नाई, तो बतइबेन कि बताओ, वही कामे करते फिर जाई उतने दूर जौन बा साड़ी लेवे। चला ठीक बा, अब्बे जौन बाटे सब्जी उब्जिया ले ली थे, तो ओकरे बाद जाई थे तब सड़िया खरीद लेब। का बे हमारे जिज्जी, बड़कनू का कहिने है, ले आई है ना? हाँ, कहत है आज सड़िया लेके, अबहिन सब्जी खरीदत है, अब सब्जी खरीद हुई तब जइहें दुकनिया पे सड़िया लेवे। थूक हमार जिज्जी थूक। अरे ये माई लोग, जब इंग्लिशिया बोले ना आया तो का करे बोला तू? थूक नहीं, thank you, माई नहीं कहे। अरे जिज्जी, वो का करी, से बोल दी ते मुँह से निकल जात है। ये हमारे जिज्जी, चली खेत बारी देखे आवा जी, हमारे जिज्जी घूम टहरे आवा जी, बाहर खावा ले आवा जाई। अच्छा चल, चल, चल। देखो भैया बाबू लोग, ललचाए के भतार काटा हैं, मंगवात हैं साड़ी, साड़ी झलकई हैं। लाओ भैया, यहीं जौन बाटे एक ठो कमला पसंद खाई, तब एकरे बाद जाई जौन बा सड़िया उड़िया खरीदी। बड़ा झंझट बा, काव करी, जीव के बड़ा सांसत होई बा। ई करवा चौथ काव आई है, रोज कुछ ना कुछ जौन बा घटे रहत है। जब तक हम जानते ही ना पूरी आई जी करवा चौथ, तब तक जौन बा कुछ ना कुछ घटे रही इनके सबका। रंगीलाल, एक ठो जौन बा कमला पसंद हो। का हो बनवारी भैया, जौन बाटे हरिया कहाँ कप्तानगंज की ओरिया जात है? का हो रंगीलाल, जौन बा तुहूँ जान के अनजान होत है मर्दे सामी नहीं के, हैं, नहीं के जौन बा। ई करवा चौथ का आइ गे बाटे जौन बा, जीव के सांसत होइ गे बा। रोज बाजार करे के पड़त बा, रोज न कुछ न कुछ घटा बाटे। अबहिन जात ही कप्तानगंज जौन बाटे, देखा जौन बा दुइ ठो और साड़ी लेवे के बा। नाही बनवारी भैया, ऐसे हम पूछ लेन जौन बाटे, तुहे जौन बा कई दाई देखेन ऐसे आवत जात, यही नाते पूछ लिहे रहन, और कौनो ऐसन बात नाही बा। साहब, वो देखा जौन बाटे, एक मिला स्कूटी से आवत बा, हेलमेट नाय लगाए बा, काला काला चश्मा लगाए बाटे, बड़ा हीरोपंथी झारे बा। आने दो भोसड़ी वाले को, अभी बताते हैं जो है। चढ़ली जवानी तोरा उठला नयनवा, अरे पर बलमुआ लई चला गवनवा। आओ साले, जो है अभी तुम्हारी मस्ती मैं निकालता हूँ। ए, रुक, रुक, रुक गाड़ी, रुक, इधर आ। हाँ साहब, नमस्ते। का करे बुलावा गया साहब, बतावा जा। ओ हीरो, तेरा हेलमेट कहाँ है? साहब, महाराजगंज तक आ रहेन जौन बाटे, कप्तानगंज आवक नाई रहा, लेकिन साहब कुछ जरूरी काम आइ गया, नाते आवक पड़ा, तो ई नाते हेलमेटवा नाई लाए रहेन साहब। साले, हेलमेट तो जरूरी है, चाहे महाराजगंज जाओ, चाहे कप्तानगंज जाओ, चाहे हरैया जाओ, हेलमेट तो लगा के ही जाना चाहिए। शमशेर सिंह, इसका चालान काटो। साहब, चालान ना काटा जा, हमार बतिया पहले सुन लीन जा। साहब, आप जनते हैं करवा चौथ आइ गे बा। साहब, देखे जौन बाजारी में कितना भीड़ होत बा। साहब, अबहिन कल्हिया जौन बा बाजारी से कुल सर सामान खरीद के लेके गए हैं, लेकिन साहब जौन बाटे जब तक ई करवा चौथ होए नाहीं जाई तब तक कुछ ना कुछ मेहरारू लोगन के घटे रही। हम जौन बा ऐसे बहुत परेशान होइ गई। साहब, जो सड़िया हम खरीदब नाई जौन बा, तो हमार मेहरुआ जौन बाटे हम्मे जिए नाई दी साहब। साहब, जौन बाटे हमार चालान ना काटा जा, सड़िए भरे के पैसा बा हमरे लगे। साहब, जो हम मेहरारू के बात नाई मानब, तो हम घरा में से निकार उठब साहब। तो आप सबके रहत साहब जौन बा हम घरा में से निकल जाई। शमशेर सिंह, बताओ क्या किया जाए इसका? छोड़ दो साहब, जौन बाटे करवा चौथ के त्योहार बाटे, गलती ऐसे तो होइ गवा, लेकिन कौनो बात नाहीं बा। चलो ठीक है, करवा चौथ का त्योहार है, इस नाते तुमको मैं छोड़ दे रहा हूँ। आइंदा जो है ऐसी गलती मत करना, ठीक है? हाँ माई बाप हमार, अब ऐसन गलती कब्बो नाई हुई। अच्छा साहब, हम जात है। ठीक है, ठीक है, जाओ।